अरे ये छुलाछन। क्या हुआ माँ जी? कहाँ जाती है, कहाँ जाती है? ये आधी देही कपड़ा पहिरे, कहाँ बहिरियानी है तू? ये बुढ़िया तो हमेशा टोकती रहती है। सुनात नाहीं बा हो, कुछ कहा था हम कि नाहीं? अरे माँ जी, मार्केट जा रही हूँ, मार्केट, और कहाँ? आही रे मोरी माई, ई आधी देही कपड़ा पहिर के तू बाजार जाती है, बाजार? मारी हमार नाक कटाई के धई लिहू। बतावा, अब्बे गाँव गिराव के मनई देखिहैं त का कहिहैं भला? ओ माँ जी, आप तो फालतू में बखेड़ा खड़ा कर देती हैं। पहना तो है अच्छा खासा कपड़ा, बड़ा अच्छा खासा कपड़ा पहिरे है तू, ऊपर तक पूरा खुला बा और कहती है अच्छा खासा कपड़ा पहिरे है। ब्लाउज पहिर लिहे है और आधी टेंगरी साया पहिर लिहे है। ऐसे अच्छा खासा कपड़ा हुआ था? ओ माँ जी, ये मॉडर्न कपड़ा है, आप नहीं समझेंगी। हे लखा, कान खोल के सुन लिहो, हमका ई मॉडर्न कपड़ा समझे के जरूरत नाहीं बा। अब आपन भलमनसी चाहियो तो जाए के साड़ी लपेट लिहो। हाँ, हे बड़ी मॉडर्न कपड़ा पहिने गाँव में। ओ मम्मी जी, मैं साड़ी वाड़ी नहीं पहनूंगी, बताई दे रही हूँ। ना पहिबू तो एका जान लिहो, एक्को कपड़ा तहार बचे ना, कुल अब्बे फूंक दे बरी जाए। ई जौन आधी देही कपड़ा पहिर के टहरत हो तू। ओहो, ई बतावा, अबहीं हम बजारे ना जाइत कहियो, साग सब्जी बनवारी ले आवत है, और कौनो काम लागत है तो मर्दे जाए बहिरे। हमरे रहते हुए तू बाजार घूमे जाती है बाजार? मारे है लाज शरम धोए के पी ले है पी। ओ माँ जी, मुझे ज्यादा भाषण मत दो, समझी ना? मुझे तो बहुत बोल रही है, ऐसा पहना है, वैसा पहना है। अपना देखो, हमेशा पूरा पेट दिखाई देता है। आप तो हमेशा देहाती भुच्चड़ ही रहेंगी। आप क्या समझेंगी मॉडर्न कपड़े और फैशन के बारे में? वही आधे पेट की साड़ी पहन लेती है और जूड़ा बना लेती है बालों का, बस हो गया। ओ माँ जी, ये मॉडर्न जमाना है, मॉडर्न। कभी फैशन से रहो और मॉडर्न कपड़े पहनो, तब ना जानो। खुद तो देहाती गंवार बनी ही रहती है और मुझे भी चाहती है कि मैं भी वैसे रहूं। वही कहा नहीं गया है, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। आप तो मॉडर्न बन नहीं सकती हैं, इसलिए खाली मुझे देख के जलती रहती हैं। खुद को तो करना आता नहीं है, तो और क्या करेंगी? आग लागे इस मॉडर्न जमाना, जे हम आधी देह उघार कई के घूमे। ओ माँ जी, आप तो फालतू वाली बात करती हैं। मैं तो कह रही हूँ माँ जी, ये साड़ी वाड़ी छोड़ो और आप भी मेरे जैसे कपड़े पहनो। हाँ, खूब कहती है, अपना तो बर्बाद भई है, हमहू क बर्बाद कइ दिया। बताओ भला, गाँव देश के मनई का सोचिहैं? सब तो इहे कहिहैं, पतोहिया तो बर्बादे रही, बुढ़िया बर्बाद होइ गई। ओ माँ जी, आप तो फालतू ही दूसरों के बारे में सोचती हैं। आपकी अपनी लाइफ है, अपनी लाइफ को आप अपने तरीके से जियो। दूसरों के कहने सुनने से क्या होता है? कहने वाले तो बहुत कुछ कहते हैं। ओ माँ जी, आप ज्यादा सोचो मत। चलिए, मैं आपको शोरूम में लेके चलती हूँ, वहाँ आपको खूब बढ़िया बढ़िया कपड़े दिलाऊंगी और इतने बढ़िया बढ़िया मॉडल कपड़े खरीदूंगी आपके लिए ना कि जिसे पहन के आप पूरा हीरोइन लगेंगी, हीरोइन। अरे नाही बहिनी, हमें नाय बनक बा हीरोइन उरोइन। ई नंग धड़ंग कपड़ा हम ना पहिर पाउब। जे देखे ते काव कही भला? अरे बनवारी, बनवारी तो मार के भगाइन देइहैं दोनों जनी का, यही जान लियो तू। ओफो माँ जी, आप फालतू में टेंशन ले रही हैं। पापा जी कुछ नहीं बोलेंगे। ओ माँ जी, आप मेरी मानो और चलो मेरे साथ। कहो बहिनी, फुरै नाय नीक लागित हमी सड़िया पहिर के। का कहती है सब जनी, जाई हम मॉडर्न बन जाई, मॉडर्न? अरे माँ जी, आप उन लोगों से क्या पूछ रही हैं? जब आप मॉडर्न बन जाएंगी ना, तब लोग वाह वाह करेंगे। फुरै हो बहिनी। हाँ अम्मा जी, ज्यादा सोचो मत, अब चलो। अच्छा तो रहि जा, ललकी का और दखिनाही का, उन्हनो दोनों मिलक बुलाइ ली। हाँ हाँ, उनको कहाँ छोड़ेंगी आप? चलो कोई नहीं, बुला लीजिए, उनको भी बुला लीजिए। चला फिर चलते ही वैसे बुला लिए ललकी दखिनाही का। बड़की जिज्जी, चलत तो हई मॉडल बने, लेकिन हे बड़की जिज्जी, हमार बुढ़िया बड़ी खइतड़ी ब्या। राम जाने बड़की जिज्जी, हम तो एतना डरात हई कि का बताई तुमसे, कहूँ हमका देखते न भड़क जाए। आई जिज्जी, हमका तो केहू का ना डर ब्या, खाली वही बुढ़वा का बड़ी डर सतावत ब्या। आ कहूँ डंडा लइके खदियरी न दिए हमका, तब तो हम काहे लायक न हुअब। जा हो ललका दखिनहा, झूठे डराती है तोहरे दोनों जनी। अब हाँ, जो केहू कहबो करे ना कुछ, तो कह दियो कि पहिले हम हई, तोहर खोपड़ी काहे फाटत बिया? और क्या दखिनहा चाची, आपकी अपनी लाइफ है, अपने हिसाब से जियो। नाही दुलहिन, गाँव देश में ऐसे नाही चलत है। ओ ललका चाची, आप तो फालतू में टेंशन लेके बैठी हैं। हाँ, चला लाई चला। और जो घर से भगाई जाब दोनों जनी ना, तो तोहरन घर में ठेकान लियब, इहो जान लिहो। अरे, कोई बात नहीं ललका आंटी, आप लोग मेरे घर में ही रहना। हाँ बहिनी, आखिर भगाई दिए जा तो कहाँ जाब हमरे दोनों जनी? अच्छा, अब चला सब जनी, जल्दी जल्दी, जौन होए तौन देखा जाए। Oh, no, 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 no. अरे मोरी अम्मा, ये तनी बड़ी दुकान दादा। अरे अम्मा जी, यही तो है शोरूम। अच्छा, अच्छा, ये हुआ शोरूम। अरे बड़की जिज्जी, बड़ा बड़हन बड़हन शीशा लाग बा। अरे जिज्जी, बड़ा मनई देखात है ई तो अंदरवा में। बड़की जिज्जी, देखतिया वही मनइवा के? कहाँ रे ललकी, कहाँ? हो, वह देखो जिज्जी, खड़ा बा उज्जर उज्जर। हाँ तो? अरे बड़की जिज्जी, कब्बे से उ खड़ा बा दहिजरा क पूत। आ यही हमरिन वरिया लखत बा, न हिलत बा न डोलत बा। अरे ललका जिज्जी, ओकरे बगलिया वाले के देखा, वहउ अपनहिन सबका देखत बा। अरे मोरी मइया, एका तो पलकियो तक नाहीं झपकत बा। ओहो आंटी जी, आप लोग तो एकदम गंवार ही रहेंगी। अरे वो लोग जिंदा इंसान नहीं है, वो लोग पुतला है, पुतला। अब आप लोग अंदर चलो और अपने अपने पसंद के कपड़े ले लो। और हाँ, अंदर चल के कपड़े पहन पहन के देख लो, जिस पे जो फिट बैठेगा वही ले लेंगे। आहि रे मोरी माई, एतना मनई भरा है दुकनिया में भला। हाँ जिज्जी, कैसे हमरे लोग कपड़वा पहिरा जाई? नाही बहिनी, हम तो यहाँ कपड़ा उपड़ा नाही पहिरब। ओहो आंटी जी, अंदर में कपड़ा पहनने का अलग ड्रेसिंग रूम है, वहाँ पे पहनना, सबके सामने नहीं। अच्छा अच्छा, तो फिर चला चला। हाँ चला दुलहिन चला। हाँ चला, आज अपने सब बनिन जावा जाए मॉडर्न। और हाँ मम्मी जी, आंटी जी, आप लोग अंदर में ज्यादा झांका ताकी मत करना। नाही नाही दुलहिन, हमरे लोग कुछ न करा जाए, चला। हे ललकी, ज्यादा चकर मकर ना करे, अच्छा ठीक बा? हाँ जिज्जी हाँ, समझ गए। हे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, हाँ कहा। अब तुहू ज्यादा ना लबलबायो। ए बहिनी, तू तो जहाँ जाथू तहाँ हेराइन जाथू। नाही बड़की जिज्जी, हम तोहरा ही सबके साथे रहब, कहूँ यहाँ वहाँ ना जाब। अच्छा चलो फिर मम्मी जी, अंदर चलते हैं। हाँ चला चला। रोज मुझे कपड़े पहनने के लिए बोलती हैं, आज देखो मैं इन लोगों को कैसे कैसे कपड़े पहनाती हूँ। देखा माँ जी, देखा, कितनी खूबसूरत लग रही हैं आप। सही रे ललकी, सही कहत बे हमार पतोहिया। अउर का बड़की जिज्जी, एकदम लल्लन टाप लागती है, लल्लन टाप। भक तू ललका बहिनी, देखत हई, ई आधी टंगरिया ले फाट बाटे कपड़वा, हमरे बड़ा अड़भंग लागत बा। अरे माँ जी, आपको ऐसे ही लग रहा है, रोज रोज वही साड़ी पहनती है ना, इसके लिए। दो चार दिन पहनेंगी लगातार ऐसे कपड़े, तब आदत हो जाएगी। अरे भक तू बहिनी, हमारे एक्को घंटा एका पहिरे के नाहीं मन कहत बा, आ तू कहती है रोज रोज इहे पहिरब। राम धे बड़की जिज्जी, बहुत गजब के लागती है। अरे दखिनहा बहिनी, हम तो जवन लागत है तवन लगतिन है। ऐ तू तो हमहू से ज्यादा मॉडर्न लागती है। राम धे कहत है दखिनाही, जैसे पिक्चरवा में कुल पहिने रहथिन हीरोइनिया लोग, सेम टू सेम वैसे लागत है एकदम। फुरै हो जिज्जी। अरे हमरे कहे विश्वास नाहीं ना, ललकी से पूछ लिया। हाँ दखिनाही, बड़की जिज्जी सही कहती है, पिक्चर का हीरोइन फेल बा तोहरे आगे। ऐ ललका जिज्जी, हमका तो कहती ही है, और तू तो ऐसा लागती है जैसे हो वही सीरियलवा में एक ठौरे जौन आवती रही ही, एकदम वैसे लागती है। अरे बहिनी, हम तो ई कहत हई कि गउँवा में कैसे जावा जाए, ई कटा फटा कपड़ा पहिर के आखिर गउँवा में जावा जाए, कहूँ कुकुरवे न दौड़ाए लिए। अरे बड़की जिज्जी, तब तो भागत भागत आफत ही आइ जाए। जा बड़की जिज्जी, हम तो ई सोचत हई, हमार बुढ़िया हमें देखे त काव कहे। जा दखिनहा बहिनी, तोहरे बुढ़िया के डर परी बाटे, हम तो सोचत ही हमार बुढ़वा देखे त काव कहे। अरे आंटी जी, आप लोग फालतू में सोच रही हैं, कोई कुछ नहीं कहेगा। अरे नाही बहिनी, अबहीं तू जनती ना हमरे बुढ़िया का, लागे खदेरे चैला लइके हमका। हे दखिनहा बहिनी, हम तो चलत ही पिछुआरे कहीं जाब। अरे ललका जिज्जी, त का हम अगुआरे कहीं जाब? हमहू पिछुआरे खिड़की खोलब और वहीं कहीं कूदी जाब। आई भागा, तोहरे दू जनी झूठे डराती है। हम तो ई कहत हई कि गउँवा में अपने सबका केहू चीन्ह ही न पाए। तब तो बड़की जिज्जी, घर वाले घर ही में ना हले दइहें अपने सबका। अरे आंटी जी, अपनी सोच को बदलो और निडर होके रहो। हाँ दुलहिन, भल कहती है। हाँ ललका जिज्जी, सही बात बा। हम तो कहत हई ना, कहूँ जो हमार बुढ़ऊ बोलिन हमका, तो पकड़ के हुमुक दियब। इहो जाने लेइहें। बहुत दबेन, बहुत सहेन, और बहुत किहेन। अब आपन लियाइफ, अरे चाची जी, लियाइफ नहीं, लाइफ, लाइफ। हाँ, उहे, अब हम अपने तरीका से जियब। केहू कहे सुने सुने डेराब। हाँ, अब हमरे बूढ़ा ज्यादा बोलिहैं ना, तब कहि देब, बूढ़ा सोझे रहा, खुएत रहा, कोने में परी रहा। और ज्यादा चपर चपर बोलबू हमका, तो हम एक टहली न करब घर के, कि तो जौन हम पहिरी, तौन पहिरे ओढ़े दिया, रहे दिया शौक से। तब का हो बहिनी, जिंदगी अब तो सबका देखत सुनत चला आवत है हमरे सब। जिंदगी यही में बीती जाए, एक दिन मर जाए मनई, कौनो शौकीन न पूरी होए। हाँ माँ जी, अभी की आपने बढ़िया बात। हे बहिनी, चला अब घरे चली तो, बड़ी देर होइ गए। जीने के है चार दिन, बाकी है बेकार दिन जाए जाए, एक बार जो जाए जिंदगी फिर ना आए, जाए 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 जिंदगी फिर ना आए। चला बहिनी दीदी लोग, अब तो पतोहिया कहे में लागिन गए है और घरे मारी वारी जाब तो बचाइ लिया जायु। हाँ भैया बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक आज के, फिर मिला जाए एक नए वीडियो के साथ। और हाँ भैया बहिनी दीदी लोग, अगर हमरे चैनल को सब्सक्राइब ना करे होइहैं तो जरूर से जरूर कर लेइहैं। और हाँ भैया बहिनी लोग, वीडियो का लाइक और शेयर भी कर देइहैं। और हाँ दोस्तों, आज का वीडियो आपको कैसा लगा, इसको कमेंट में जरूर बताइएगा। और हाँ भैया बहिनी दीदी लोग, कमेंट करके एका जरूर बतावा जाए कि हम कैसे लागत है। चलो फिर भैया बहिनी लोग, फिर मिला जाए एक नए वीडियो के साथ। तब तक आप सबको हम लोगों की तरफ से प्यार भरा नमस्ते।